एक तो ससुर गोड़ कामै न करत, कैसे चढ़ी? हैं? अरे रमवा हो। ए, यहाँ टुनकावत है। हैं, एक तो आँख होइके गड़बड़ भई बे। हेलो, के बोलत भैया? हाँ, हाँ, भगत बतावा। अरे भगत, हम तो एकदम भले ही। नाहीं, ऑपरेशनवा से कौनो दिक्कत नाहीं ने। अब एकदम ठीक ठाक बा। दो दिन अँखिए बड़ी दर्द करे से, ओकरे बाद भले ही। हाँ, हाँ। दिक्कत होइ गई। अरे दवाइये खाता नाहीं का भगत टाइम से? नाहीं, जौने दिन से ऑपरेशनवा कराए हमार दो दिन पिरियान, ओकरे बाद न भले ही। अब जान ले एक आँखी से काम चलत बा। हाँ। अरे राजू, वहीं बड़े पतोहिया हमार मझिलकी वाली रिसियाई के जाने ना। अब जानते हैं एक आँखी से हम देखत है, एक बार बंद करे बा, डॉक्टर कहे से ऐसी जिन देखा। उ ऐसे जब ऐसे चिचाइत है ना, कहा था, बुढ़वा के देखत है, नीयत खराब होत बा। बतावा। अब भगत तुहू ऐसे होबा, तोरो घर वाला ऐसे कहत का? अरे राजू, बड़ा हरहत पतोह बा, का बताई, बल्कि जेठरकिन ना उन्होंने कुछ कहतिन। चला ठीक बा भगत, हे एक धान छटप कुरवाए रहे, कटवाए रहे, जानते हैं मशीन से, उहे बटोरवाए दे रच के देखी, लड़कियन कहे बटोरन कि नाय। चला ठीक बा भगत, आराम हो गया, दवाइये खात रहा जाना ना। अरे भले हो गया बा, घबरा जिन, चला एक दिन फिर देखा लीन जाए ना। ठीक बा, रखा। बतावा, एन्हने का जनी कहाँ आलोप होइ गएन, कहे धान बटोर के धइ देत जा। आज पनरहिया न होइ के फैला छते, बतावा। अहीं छीट बोइ के चला गएन, हैं? रख के कहा और रख ले काम में के, मारे यहाँ कुल धान कहे बचवा गलियाए दे। एक तो का जनी कहाँ के पतोहिया, एक ही घाटी के गई, एक ही पता ही नहीं कहाँ बा। एक ही कहे रहे चल के परिचय लेके बटोर ले। अब बतावा हम की हो यही ससुर का एक कुल धान एक इहे छिटरान बा, चिरई कौआ छीट के बहाय देत हाँ। इनका सबका ना जनात बा, अढ़ैया, अढ़ैया बस चापे के मिल जाए संझा सबेर, हैं? और कुछ कौनो काम करे के ना रहे। का हुआ? अब हमरे बस के बात है सब। इनका सब कहे ढंग से बटोर लेका, नारे नहीं छीट बोइ चला जात गए, हाँ? धरनी कहाँ गायब होइ गए? कहाँ गए रे? ए ननका, बतावा। अरे ससुर कहे कि एक तो हमार आँख होइसे फ्यूज भई बैठी, हैं? एक आँखें ससुर कहे कैसो कैसो देखत ही, एहमा बही कौनो गर्दा माटी पड़ गया, बस फुर्सत हो गया, दोनों आँखें फ्यूज हो गया। कहाँ गए रे तुन्हने? तोका सब पे आवत है तो घुमवाई थे, घबरात काहे का? का जनी कहाँ मर गए हैं, बताओ, कहाँ है ये हमसे? हैं? का सब कौनो काम में कहा ना सुन जाती, रच सुन ले। धरनी कहाँ गई? का बुढ़ऊ? तोहरी मारा रत्ती रील ना बनाई मिलते। रील बनवती है, तो काम हेरत है। करे धनमा छटा पैसे छिटरान बा, ई ससुर कहे कि रील न पोरवा खाए दे, ऐसी पेट भरे। हम कहते रख के रील 2 मिनट बनाए जावत रहे ना, तो तुम जरूर आफत आई जात, हम जावत रहे। पता चला है जौन। आफत ही आई, आफत ही नहीं आई जाता है। कोई ससुर कहे कि चिरई कौआ छीट देता है पूरा धान, आ तू जवन आ ही है, ठुमका मारती है, रील बनवती है, तोरे सबके रख के, रख के गीदम दार ना आई ना, बतावा। अब हम बुढ़ापा मनई ससुर कहे, एक तो हम आँख खोलाए रही, एक आँख से हमार उसे गड़बड़ चलता ही, हैं? एक आँखी से ससुर कहे कि हम देखा था ही कैसे कैसे, एहे में भाई धान फान मुड़ के पड़ गया, पाइए सही चालू होई गया, फ्यूज हो जाई हो, तो ओकर बाद वह रील रील लग बा। ई ससुर से एक ही पेट भरे रील न पवसे, हमका बताओ। नहीं, नहीं, धान बटोर के क्यों बाना घर में? हम कहा कहीं, कहीं बटोर गई घासी के, बटोर ना सकत है लड़के पर के लड़के। हाँ। रील बनवत रहे, वो जरूरी है ना? पैसे मिले तब इतना बनवत है। पैसा ना, न परवा मिले तो का, हाई रील न परवा धरे का, एका हमें का दिन तोड़ी ना, बता दे। अरे, सुबह दिन तू खरीद के ना लाई है। खरीद के ना लाई है। एका धर, आ चल पहले धान बटोरवा, चल। तो का? हाँ, आफत करे हैं। पहले धान बटोर, पानी बूनी कइ दे, वहीं हम ससुर में पुर गया धान हुई। हैं? चल। चलो, अब नहीं बटोरी, धीरज की बात माने ले। ना, नहीं, चल ना, अब हम देखत है लाठी ना। ये लेके चल, चल ओका बटोरवा पहले, चल। लड़के पर के बोला, ओका बटोरवा, चल। तू चला, मामा पहले। नहीं, हम चल, हम देखत है कि कैसे आवत है। चल, चल, चल बटोरवा। ये तू हो चलता ही। इनके रत्ती लाज वही ना लावत, देवर खुद ही गाड़ी चलावत है। अरे, तोरे बड़ा लाज बा, देखत है, चल। तोरे बड़ा लाज। चल बटोरवा होगा पहले। बीच गाँव में रखे, चला भाई। चल, चल, चल बटोरवा, टोका तो भाई। रील बना। बटोरवा रील लाज बा। चल। ससुर कहे के कुल धान छितरान बाटे, टोका तो भाई। रील न परवा लाग बा, रील न परवा, हैं? रील से पेट भरे। देखत है, ऐसे बटोर गया था। कुल हियाँ सुआ ससुर के छितरान बा, हैं? ऐसे बटोरवाया तू। बटोर के पूरे धान एक तरफ से। हम धान ना बटोरबे, तनी की मेकअप करे, माँ मेकअप खराब हो जाए। अरे तोरे मेकअप ससुर आग लागल। इतने कुल धान छितरान बा, कुल चिरई कौआ मार धान फोड़ देता है। एका बटोर पहले दूसरे काम डाल। अरे माटी लग जाए, हम धान ना बटोरे। अरे हाँ, माटी लग गया तू बड़की, तोहार जन्म कारण आसमान में माटी नहीं भे बाटे। बटोर का, बटोर का बैठ के। भियान बटोर देम ना, तनी की मेकअप करे, जानता गर्दा माटी लग जाए तो इतना महंगी क्रीम लगाई। बैठ के एक तरफ से का धान, एक एक धान बटोर दे, तो दूसर काम करे ना। तो बटोरे या तो भियान बटोर दे बुढ़ऊ। एक बात बा, भलमानसी ले उतार हम सारी बहिन तोहार, बता देत ही हम। इतना कुल मारे है, धान न पोर के बहाए रहे है, 15 रोज ही ससुर परा ससुर कहे, हम चला गए अस्पताल में, 4 दिन 5 दिन रह गए, का देखत ही मारे है, कुल छिटिर मिटिर कइ दे है। बैठ के बटोर का बैठ। का कही? अरे बैठ के बटोर ये का, तो का सब, साड़ी पहन सब के कोई है। गंदी हो जाए। तोरे साड़ी के ठेका ना लेब, पूरा बटोर के एक एक धान बटोर चबाए, समझे कि नहीं? ठीक बा, बटोर, हम चलते हैं, देखी तो दुआरे देखे हुआ है, देख ले। रील बनवती है यहाँ घोड़ा के नानी।